dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। ई कल्हिये से भइया, कलुआ के मौसी बिजी हईं। हम तो परेशान होइ गएन फोन करत करत। लाओ एक दाईं और लगाइ ली। कल्हिये से लगावत लगावत भूखन प्यासन मरि गएन हम। हाँ, कुछ न काम करन, न खाना खाएन, खाली फोन लगाइत है। और कल्हिये से बिजी बतावत है। Have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। अच्छा मैडम, तुहीं से अपने दिल के बात हम कहित है। जब बिजी से हट जइहें, जब बतुआए होइहें, तो हमार सनेसा कहि दिहु एक ठू, कहि दिहु सुखे फोन करत रहे, लगाइ लिहें तिनी वहरिया से। अरे बाप, गिरेन। अरे गिर गए, अरे बप्पा रे बप्पा। चप्पल छोटी हो जाए तो पाँवों में नहीं आती। वाह, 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 वाह। चप्पल छोटी हो जाए तो पाँवों में नहीं आती, चप्पल छोटी हो जाए तो पाँवों में नहीं आती, और गर्लफ्रेंड मोटी हो जाए तो बाहों में नहीं आती। वाह रे कल्लू भइया, वाह। अरे बाह, अरे दादा, मर गएन, बचाओ। अरे, अरे, ई तो सुखे का आवाज होए। ई सुखे काका कहाँ मरत हैं दादा? अरे सुखे काका, का भय हो? अरे भइया, अरे भइया, फोन लगावत रहेन, गिर परेन। आय, ई फोन लगावत रहेउ, कैसे गिर परेउ? अउ कहाँ लगावत रहेउ? तोरे मौसी के लगा। आय, हमरे मौसी के लगा? उनके तो मोबाइलिए नाई है। आय, काव कहत है भइया, उनके मोबाइलिए नाई है? हाँ सुखे काका, उनके तो मोबाइलिए नाई है। तब तोरे बप्पा से माँगेन नंबरवा, तो वो दइ दिहिन, देख कवन नंबर ई दिहिन है हम्मे। सुखे काका, ई तो तू अपने नंबरवा डायल करत हो यार। इहे नंबरवा वे बताहिन ना भइया कल्हिया, और हम कल्हिया से खाना पानी नाई खायन है, खाली फोन लगाइत है, और ई कल्हिया से बिजी बतावत है। अरे तो यार, जब अपने नंबरवा डायल करबो अपने ही मोबाइलिया से तो बिजी नाई बताई? अरे सुखे भइया, का हाल है? हाल न पूछो भइया, तू हमसे कौने जनम के बदला लिहो है? ससुर नहीं कहे, हम्मे कहत हो कि तू देखही में खाली कमीना लागत हो, बहुत बढ़िया मनई हो। हो देखो सरऊ, गरियो दियत है फिर तारीफियो करत है। आई गे मजा ना, गोड़ हाथ टूट के मने बचा। इनके हाल तो ऐसन है, बहार आने से पहले फिजा आ गई, कि बहार आने से पहले फिजा आ गई, फूल खिलने से पहले बकरी खा गई। बिल्कुल सही कहो, इनका यही मेरा हाल है। उसने जो शेर मारा तो वाह वाह हो गई, उसने जो शेर मारा तो वाह वाह हो गई, और मैंने जो शेर मारा तो शेरनी विधवा हो गई। अच्छा, एक ठो हमरो सुन लियो। पेट्रोल डालो तो गाड़ी चलती है। वाह, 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 वाह। पेट्रोल डालो तो गाड़ी चलती है। जरा सा तवज्जो दीजिए आप लोग। वाह, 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 क्या इरशाद फरमाया है। पेट्रोल डालो तो गाड़ी चलती है। अरे, अब खाली गड़िए चलइबो कि कुछ आगवो बढ़बो? और जब नहीं डालो तो नहीं चलती है। सुखे, एक ठो तोहरे लिए। जोर से चली हवा, उड़ गए सुखे। वाह, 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 वाह। जोर से चली हवा, उड़ गए सुखे। अच्छा, फिर का भय? रुक गई हवा, गिर गए सुखे। वाह, वाह। हियाँ गिर परेन, इतना तेज पिरात है और तोहरन का मजाक सूझा है। तो सुनो सुखे काका, उहू के दवाई हमरे पास है। जिंदगी में सदा मुस्कुराते रहो, फासले कम करो, दिल मिलाते रहो। दर्द कैसा भी हो, कोई गम ना करो, आयोडेक्स खरीदो और लगाते रहो। दर्द कैसा भी हो, कोई गम ना करो, आयोडेक्स खरीदो और लगाते रहो। का हो सुखे, अब का होई? जलते हुए दीपों की तरह जगमगाते रहना, हमारी दुआ है सदा मुस्कुराते रहना। और केतनो चप्पल परे सुखे काका, जिंदगी भर लड़की पटाते रहना। वाह, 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 वाह। ऐसी बाणी बोलिए कि जमकर झगड़ा होए, ऐसी बाणी बोलिए कि जमकर झगड़ा होए, पर उससे न बोलिए जो आपसे तगड़ा होए। लइ लो मजा, हमरो दिना कहियो लौटी। सुखे काका सुनो, तोहरे हित मा एक हम शायरी मार दीत है। उम्मीदों की मंजिल टूटेगी, आंखों से आंसुओं की धारा बहेगी। अरे सुखे, तुम्हारी भी क्या इज्जत रहेगी, जब कलुआ की मौसी तुम्हें भैया कहेगी। तो सुनो हमरे तरफ से, वो मेरी किस्मत मेरी तकदीर हो जाएंगे, वो मेरी किस्मत मेरी तकदीर हो जाएंगे, हम उनकी याद में इतने खत लिख देंगे कि उन खतों को वो बेचकर अमीर हो जाएंगे। हम उनकी याद में इतने खत लिख देंगे कि वो उन खतों को बेचकर अमीर हो जाएंगे। वाह सुखे काका वाह। अरे राम हो। हो गए सुखे काका, काम खतम। काव कहत हो, मर गए का? सांस वांस चलत नाहीं है, सांस वांस रोके हैं। हम्मे तो लागत है गड़बड़ होइ गए। अरे मर जाई तो गड़बड़ाई जाई रे। अरे एम्बुलेंस का फोन कर, लई चल, लई चल। अरे बड़ा धन है सारे के। अरे जिंदगिया भर सार कन खाए खाए धन बटोरे है, एका मरे नाहीं देक है। कहो निरहू काका, जब जेकर समइये आ जाई तो उन्हें रोक मिली? हाँ, रोक मिली। हमरे पास आइडिया है। मुँहे में की परनवा निकरत है और मुँहा हम दबाए रहित है। और तोहरे सब फोन करो एम्बुलेंस का, आवे तुरंत। एम्बुलेंस का नंबरवा केतना है निरहू काका? 102। का रे ससुर अइबहा, 102 तो महिला डिलीवरी वाला होई गे रे, 108 लगाओ, 108। हाँ, हाँ, ठीक है, लगाइत है, 108। ससुरऊ नहीं कहे, दादा तोहरे मरि गए छगड़ी चराव चराव, तो तू ससुर अंग्रेज के औलाद भय हो। 108, इतने देर में तो बात होई जाए। अरे चुप रहो निरहू काका, डिस्टर्ब मत करो। हेलो, हाँ, एम्बुलेंस वाले बोला जात है, यहीं लइके आवा जाए जल्दी। हाँ, एक जने मरि गए हैं। अरे नहीं, नहीं, मरे वाला है, थोड़े जल्दी करो, नहीं तो मरे में देर नाहीं है। का नाव लिखे का है? हाँ, लिखो, निरहू प्रसाद। अब्बे ससुर, तुहें काढ़ब हम। अरे नाहीं, नाहीं, वो हड़बड़ाहट में बताई दिहन। वो नाव काटो, नाव काटो, सुखे प्रसाद। हाँ, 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 बाप के नाव, बाप के नाव है ही नहीं। अरे जल्दी करो यार, तब एड्रेस पता बाद में पूछो, रखो। का रे ससुर अइबहा, ते जगहवा एड्रेसवा बतइबे नहीं किहे तो कैसे आई रे एम्बुलेंसवा? हे हाँ निरहू काका, हड़बड़ाहट में हम भुलाई गए, रुक जाओ, फिर लगाइत है। एड्रेस लिखो, एड्रेस, जहाँ पहुँचे क है, विलेज खुखारपुर। फिर अंग्रेजी बोली ससुर, काहे देह जारत है? अब्बे निकार जुतवा लागब मारे। गांव खुखारपुर, पोस्टो है, जिलो है, पिन कोड 274321। कहि दे जल्दी पहुँचाए। Please come here fast. अरे ससुर अंग्रेज के औलाद, हिंदी में बताओ, हिंदी में। भैया जल्दी पहुँचो, यहाँ एक जने खतम होई गए।